रुको, आप लोग क्या सोच रहे हो? मैं आखिर कौन हूँ और कहाँ जा रहा हूँ? और ये बैग लाद के और इतना अच्छा कपड़ा पहन के कहाँ जा रहा हूँ, यही सोच रहे हो ना आप? तो ये वीडियो को आप लोगों को थोड़ा सा देखना है, थोड़ा सा क्यों, पूरा भी देखना है, क्योंकि वीडियो बनाया है भाई, वीडियो बनता है। तो सुनो, अब मैं अपनी कहानी बताता हूँ, पहले थोड़ी सी कहानी सुनो, उसके बाद जाओ। मैं हूँ भाई एक सेल्समैन, जो कि मेरी पगार है 10,000 रुपया, और मैं सरफ बेचने का काम करता हूँ और गांव-गांव में जाकर सरफ देता हूँ, और महिलाओं को भी सरफ, जैसे कोई कपड़ा छाँटता है उसको सरफ देता हूँ, और दुकान पर भी सरफ देता हूँ, यानी सरफ बेचने का मैं काम करता हूँ। मैं हूँ एक सेल्समैन। तो दोस्तों, आज गांव में मैं आया हूँ सरफ बेचने। इस महीने की पगार से तो मैं गाड़ी तो नहीं ले पाया, लेकिन एक लंबोर्गिनी जरूर ले लिया। तो ये मेरी लंबोर्गिनी, मेरी नई साइकिल। मैं जा रहा हूँ सरफ बेचने, वो भी इतनी कड़क धूप में। भाई, इतनी गर्मी है और हमारे पीछे आप लोग गन्ना देख रहे हैं, गन्ना भी लगा हुआ है, और साइकिल से जा रहा हूँ सरफ बेचने। भाई, पहले मैं एक गरीब किसान हुआ करता था, मैं गांव में खेती करता था। भाई, मुझे कोई लंबी लंबी मेरे सामने फेंकता है तो मुझे बर्दाश्त नहीं होता, और किसी का नौकरी अगर मेरे पैसे, मेरे तनख्वाह से ज़्यादा अगर वो कमाता है तो मुझे जलन होने लगती है। मैं उसकी नौकरी छीन के खा जाता हूँ, यानी कि उसकी नौकरी मैं ले लेता हूँ। कैसे ले लेता हूँ, थोड़ी सी कहानी सुनिए। पहले दोस्तों, मैं बहुत गरीब किसान हुआ करता था। मैं 300 रुपये पे दिहाड़ी करने जाता था गांव में। तो एक सेल्स एम्प्लॉई आया और कहा कि एक सरफ ले लो। तो मैंने पूछा, "कितना कमाते हो?" तो बोला, "10,000 महीने का कमाता हूँ, सरफ बेच के कमा लेता हूँ। महीने का पगार मुझे 10,000 कंपनी देती है।" तो मैं भी सोचा, यार, इसका नौकरी क्यों ना मैं छीन लूँ। तो मैं भी उससे बड़ा बड़ा फेंक दिया कि भाई, मेरे यहाँ 20 भैंस है, वो भी 20-20 लीटर दूध देती है, 50,000 डेली का इनकम है, तू क्या मुझे नौकरी देगा बे? मैं तो तुझे 20-30 हज़ार पे खुद ही रख लूँगा घर पर। तो मेरा हाथ पाँव जोड़ने लगा, "भाई, भाई, मुझे रख लो यार, मुझे रख लो अपने काम पे।" भाई, वो मेरे घर पे आज नौकर है, मैं अगले दिन जाके किसी दूसरे जो कंपनी में काम करता था, उसकी नौकरी ले लिया। भाई, मेरे घर में केवल पड़ा पड़ा वो खाना खाता है और डेली खेत का काम करता है, पैसे तो उसे मिलते नहीं हैं। भाई, इसी तरह से मैं नौकरी छीनता हूँ। तो चलिए, आज भाई मैं सरफ बेचने निकलता हूँ, तो कौन सा बकरा मिलता है, कौन नहीं मिलता है, तो आप अगली वीडियो में, मतलब अगले सीन में देखिएगा कि क्या होता है, वीडियो नहीं, सीन में। तो अब यहाँ से हम चलते हैं भाई, प्रस्थान करते हैं अपनी लंबोर्गिनी से। तो आइए, हम आपको आगे कहानी पूरी दिखाते हैं, चलो मेरे साथ। दोस्तों, मैं रोज की तरह आज भी आया हूँ, यहाँ पे साइकिल खड़ा किया हूँ, अब जा रहा हूँ सरफ बेचने। तो आगे वीडियो में देखिए आखिरी में होता क्या है। और अभी तो जा रहे हैं कस्टमर के पास, पहला मेरा दुकान ये है, यहीं पे जाऊँगा सरफ देने, देखते हैं होता क्या है। तो आइए हमारे साथ। नमस्ते भैया। हाँ, नमस्ते, नमस्ते। बताइए, क्या बात है? भैया, मैं एक सेल्समैन हूँ, मैं सरफ बेचने आया हूँ और सरफ बेचने का काम करता हूँ। मेरे ब्रांड का सरफ बहुत ही अच्छा क्वालिटी का है और बहुत ही जल्दी कपड़ा साफ कर देता है। तो मेरी आपसे एक रिक्वेस्ट है कि आप एक पैकेट सरफ ले लेते, इस्तेमाल करते, देखते, सही होगा तो फिर से ले लेना। तो सरफ बेचने आया हूँ चाचा, अगर आप सरफ ले लें तो अच्छा होगा। अरे भैया, नहीं चाहिए सरफ, हमको पहले से एक सरफ रखा है, इस्तेमाल करते हैं, बाद में ले लेंगे। जाओ यहाँ से। अरे चाचा, एक पैकेट ले लो, केवल एक पैकेट। पूरा बैग भरा हुआ, सुबह से एक सरफ नहीं बिका है। पहली आपकी दुकान है जो आपके पास आए। अरे चाचा, एक ही सरफ ले लो। अरे, तुमको बोला ना कि सरफ नहीं लेना है, क्यों बार बार दिमाग खा रहे हो? जाओ यहाँ से। अरे चाचा, आप गुस्सा क्यों रहे? चले जाएंगे, लेकिन चाचा, अगली बार जरूर आएंगे तो सरफ जरूर ले लेना। ओके चाचा, नमस्ते, बाद में आएंगे, जरूर लेना। पता नहीं कहाँ से चले आते हैं सुबह सुबह पहर जो है दिमाग खाने, ये ले लो, वो ले लो, सरफ ले लो। पहले से सरफ रखे हैं हम, उसको क्या करेंगे? नकली सरफ बेच रहे हैं सब। पता नहीं क्यों यार चाचा इतना भड़क गए। बताओ, एक सरफ नहीं लिए और अपनी दुकान से भगा दिए, जाओ यहाँ से, सरफ नहीं लेना है। इसलिए नहीं लिए कि मैं जो बोल रहा हूँ, इसलिए इस पे नहीं लिए कि मेरी भाषा नहीं समझ पाते। लगता मैं इंग्लिश बोलता हूँ। इंग्लिश कहाँ पे, ये तो हिंदी है। हाँ, अब समझ में आया, इस तरह से हमको गाँव वालों से बात करना है। भैया, इका लई लेव, ई सरफ होय, इका छटिहौ, कपड़ा में फेना निकरी, साफ होई जाई। अवधी बोले क है बे, हम तो इंग्लिश पोकित है, यही से बिकान ना है। चलिए, अगली दुकान देखी, बिकात है कि ना है। नमस्ते भैया। हाँ भैया नमस्ते, बताइए क्या काम है? जी भैया, मैं एक सेल्समैन हूँ, मैं सरफ बेचने आया हूँ और मेरी कंपनी बहुत अच्छा सरफ बनाती है और मैं गांव-गांव जाकर, दुकान पे जाकर सरफ सेल करता हूँ। तो आप एक सरफ ले लीजिए। भैया हमका सरफ ना चाहिए, सरफ हमने यहाँ बहुत रखा है का, हमरे घरे बहुत सरफ है। लागत इससे अंग्रेजी में बात करी थी, यही मारे नाहीं लेते, अब देहात में बोले करी। अरे दादा, सरफ लइ लियो, हमार बहुत ब्रांड वाला सरफ होय। तुम्हार घरे लइ जइहो, तुम्हार मेहरुआ कूट कूट के छाँटी, झउआ भर भर मइल निकरी, खुश होइ जी तुम्हार मेहरुआ। लइ लियो एक पैकेट सरफ यार। अरे भैया, हमका ना चाहिए सरफ वरफ यार, हमका ना जरूरत है सरफ के। और रहि गए कपड़ा धुले, तो हमार बिहाव ना बा, हम खुदे रड़ुआ हन, हमका कोई जरूरत ना है सरफ वरफ के। तुम जाओ यार, सुबह सुबह दुकान खोले, खोपड़ी ना खराब करो। अरे भैया, तुम्हार बिहाव ना भा, अगर पहलवे बताए देते यार, तो हम तुमका सरफ बेचे ना आए। जिके मेहरुआ रहत है, वही से बेची थे सरफ, ताकि कपड़वा तो छाँट दे। तुम तो अभी रड़ुए हो यार। कोई बात ना, गलती हो गई भैया, माफ कर दो। अगले चक्कर में बिहाव हो जी तो ले लियो सरफ, हैं? नमस्ते भैया, चली थे, बाद में ले लियो। साला उसने भी लौटा दिया, कस्टमर ही नहीं मिला यार, सुबह से बोहनी भी नहीं हुआ, दिमाग खराब हो गया सब। छे साला, इस सेल्समैन का कोई नौकरी नौकरी, साला 10,000 रुपये पे काम करो। इतना गर्मी लगता है यार। पहले एक चाय पीकर आता हूँ, फिर उसके बाद बात करता हूँ। आहा, यहाँ पे तो कुछ सुकून है यार, यहाँ पे ठंडा है। कुछ देर बैठता हूँ, फिर उसके बाद चाय मंगाता हूँ, थोड़ा सो लेता हूँ यहाँ पे पहले। साला ई भाई कोनो जिंदगी है होटल के नी, सबेरे उठो पकौड़ी बनाओ, आदमी के जूठा प्लेट धो और जूठा गिलासो धो, साला सब काम करे के पड़त है। अब किस कोई आ जाए हम यार ओके साथे भाग जाई, और ऊपर से नी इतना काम करे के बावजूद भी 40,000 रुपया महीना देते हैं। अतने हियाँ बर्तन मांजे के पड़त है, घसर घसर। अब का बताई यार, सबके जूठा धोवे के पड़त है। अगर आएगा कोई तो हम पक्का भाग जइबे। बढ़िया एसी वाला रूम मिली, कोनो ऑफिस में काम मिल जाई तो करबे। आ जाए कोई, जैसे साला जूठे मांज दे देबे और हिन जैसे चाय बनैबे जूठे, जेका आवे कोई साला पी यही में। यहाँ 40,000 रुपया तनख्वाह है, 60-70 हजार दे तो अब हुआँ बढ़िया से काम करिए देते, यहीं बनैबे, यहीं पियैबे सारे के, चाहे जे। अबे यार, इधर कोनो कस्टमरो ना देखात है यार, का करी? अबे, बस देख रे, कोनो सोवत है, जी, घरे साला हियाँ सोए आवा है का? यही देखी। ए भैया, ए, हियाँ सोए आए हो? हाँ भैया, हाँ भैया, बता, बता, बता। अरे, ई होटल है भैया, यहाँ सोवे ना आए हो। अच्छा, हाँ भैया, हाँ, अरे हम चाय पिए आए रहन यार, सोहिन गए। जा रे, चाय लेके आओ जल्दी, जाओ। हाँ, तो इनमें बताओ, लिहा इतना रुके रहो 2 मिनट में। जल्दी लेके आओ, जाओ। ले भैया, चाय लो। हाँ भैया, लाइए, लाइए, लाइए। वाह, धन्यवाद भैया। ए भैया, यहाँ आओ, यहाँ, यहाँ आओ, यहाँ आओ। का भैया? अरे बैठो, तुमसे बात करेगा, बैठो। कौन बात यार? अरे होटल पर तो तुम लोग को है ही ना, इसे कस्टमर कौन ना आवत है। बैठो यार, थोड़ा 2 मिनट बात करेगा, बैठो। हाँ बैठो। चाय बहुत बढ़िया बनाए हो, एक बात करे तुमसे। बताओ भैया। ले भैया, पकड़ेगा थोड़ा, पकड़ो तो नहीं। ला भैया। तुमसे यार थोड़ा हमका बात करे रहा है। कौन बात, बताओ यार भैया। अच्छी बताओ, ये होटल में तुम ही ने अकेले रहत हो कि और कोई रहत है? अरे यार, हम तो नौकर हैं यार, मालिक घरे गवा है हमार। अच्छा, मालिक घरे गा है? हाँ। कितना पगार देते तुमका? अरे यार, यहाँ थरिया लोटा बर्तन मांजे के पड़त है, प्लेट धोइत है, जूठा गिलास धोइत है, तब जाए के नहीं हुआँ 40,000 रुपया महीना देत है। 40,000 रुपया महीना? 40,000 रुपया महीना देते हैं? हाँ यार भैया, यार बहुत कम देते हैं यार, 40,000 रुपया महीना। तो भैया तुम्हरे लिए हमरे थी एक काम है, करिहो? बताओ भैया, कौन काम है यार? एक एसी वाला रूम मिली तुमका बढ़िया, और 70,000 रुपया महीना मिली। हाँ भैया, हाँ करबे यार, हमका लई चला करना यार। कुछ ना है, खाली बैठ के कंप्यूटर चलावे के, और कोई काम ना है। हाँ भैया, हम चलबे यार, हमका लई चलो यार। लेकिन एक दिक्कत है। का दिक्कत? तुम्हरे मालिक जाए दी तुमका? अरे यार, काम हम करी त हम भाग जीबे जैते, अभीन कह देबे हम भागे जैते मालिक से यार। अच्छा तो एक काम करो, आज ना कहो, हाँ। हम कल तुमका आने अइबे, कल चलो हमरे साथे, और आज जाओ मालिक से कह दो तुमने एक काम ना करबे। ठीक है, अभीन हम भागे जैते। काम छोड़ो, तुम आज ही काम छोड़ो, हाँ। और कल हम तुमका लिहे चलबे, ठीक? ठीक, अभी हम भागे जैते यार। तुम पकड़ो, जाओ, जल्दी जाओ, हम तो कल आने अइबे, ठीक? मालिक, हाँ। अब हम तुम्हरे यहाँ काम न करबे। ठीक है। अरे हम न करबे, हम जइते दूसरी जगह काम करे। काहे काम न करियो? पैसा ना दीत है? अरे तो अब हम जाइत है। तो जा भाग, हम दूसर नौकर रख लेबे। अरे मालिक, आज न जइबे, हम कल जइबे। तो ठीक है, आज रहो, कल जाओ। जा बे, पीछे बर्तन परा है, ओका मांज के साफ करके रख दे और कल चले जाए। हाँ, हाँ, चले जइबे, बढ़िया एसी वाला रूम मिली, 70,000 रुपया महीना मिली। जाओ। जाइत है सारे क आज इके नौकरी हटवाए के हम खुद लग जइबे, 40,000 रुपया हमका मिली महीना। का भैया चलियो, 70,000 मिली, बात करो मालिक से अपने। हाँ यार, तुरेन सारे में तो हम सबेर से बैठे हन, कल्हे बताए दीन मालिक के यहाँ कि हम तुरेन काम न करबे। अब रुक जाओ, 1 मिनट रुको, हम बताए दी कि हम जाइत है। मालिक, अब हम जाइत है, बद्दे हमार दोसर मालिक आएगा, वो 70,000 रुपया महीना दिए, अब हम जाइत है। ठीक है, जाओ। ठीक, जाइत है। जाओ, अब यहाँ दोबारा ना आयो कि कहो कि काम करिए ना, गोड़ हाथ बार सब बटोर देबे, जाओ, दोबारा ना आयो। चलो मालिक, देर न लगा, हम उनसे पूछ आएन, काम न करबे, चलो। काम छोड़ दियो? हाँ, छोड़ दीन। तो तनी रुको, 2 मिनट बात के अरे, का बात करियो? चलो मालिक। अरे रुकियो, हम आई थे, 2 मिनट बात के, उनसे बात के देखी काम छोड़े कि ना, ठीक है? ठीक है, बात के आओ। हम आई थे, जाओ ना। जाओ, बात करके आओ। मालिक यार, ऊ लेबरवा काहे गुस्सा के भाग गा? अरे बहुत वो हरामी बना देखावत रहा, पैसा पैसा ले शुरू से काम नहीं करे, तो का भगाई दिया। अच्छा, कितना देता मालिक? 40,000 रुपया दीत रहा है। 40,000? तो मालिक, हमका रख ले अपनी दुकान पर। तो रह जाओ, 40,000 रुपया महीना देबे। 40,000 रुपया महीना? हाँ, और का? का करे रही? अरे पकौड़ी, टिकिया, समोसा, जलेबी, मिठाई, सब चीज बनाओ। कई लेबे मालिक, कई लेबे, आप तो भगवान निकरो मालिक। हमका रख ले, अब मालिक को दोबारा ही ना रखू का। नाही, ना रखबा, बात एक होत है, कहूँ दुई होत है। अगर हमार वो रहे, चोर रहे, दुई ठो प्लास्टिक के फ्राई पर के गिलास ही उठा लेगा रहा। अच्छा। यही मारे भगाई दी। ठीक है, ठीक है मालिक, ठीक है, ओका बताई तुम जाओ, हैं? ठीक है। अबे यार, ये तो साला अपना काम लगाए लीस बे। अबे यार, हम इसे इनने बोले रहन कि हम जइते दूसरे के काम करबे, अभी साला हमें रखबो न करी यार। अब जाई हम दूसरे के काम ढूंढी, साला सब काम गड़बड़वाए दी।